कौनो काज परोजन परि जाए, दौरत दौरत घेटा परि जात है, छाला परि गा गोड़े मा। हमरे तो गोड़वा का छलवा फूटि गा, खूनो निकरे वाला होइ गा है। का बताई, बहुत परेशान होइ गएन हम। हाँ, बेटवा का बियाह कौनो मामूली नाय होत है। आज 15-20 दिन होइ गा बियाह भए, हैं? और अबहीं हमार थकान नाय दूर भए, जहाँ पहुड़ी थी वहीं पहुड़िन रहि जाई थी, जहाँ बैठी थी वहीं बैठिन रहि जाई थी। अरे जनी आया है, देखा हमरे एह तपस्या का का फल दिए थी। हैं, जब से पैदा किहन तब से अबहीं तक झेलतिन चली आएन, नान के रहे तब झेलेन। हर कोई झेलत, कौन नई महतारी थोड़े बनी है, लेकिन कोई कम झेलत, कोई ज्यादा झेलत है। हैं, तो वह है। ई ठीक है जगह। ए मम्मी जी, मम्मी जी। जानो दुलहिनिया बोलावत ही, चली। नई नवेली है, कौनो टहल परी होए। राम के कोप, तू बहरे निकर के बैठी यहाँ नई नवेली होए के। तू का के कहिस यहाँ आवे का? हम आई त ना, फोन कइ दे तू हमरे फोन पा। काहे मम्मी, हम बहरे ना निकरे लायक यही का? लायक नालायक के बात ही ना होत, हमरे सबके यहाँ दुलहिन बलहिन अउते मान से बहरे ना घूमे लगती। ई का बात करत यहाँ तू, आए? कौन सहूर आई तोहार? हमरे समझ में ना अउते। तू का चाहत यहाँ? एके मतलब हम हरदम घर में पैक रहब, हम बहरे क हवा बयार न खाब, खुली ऑक्सीजन में सांस न लेब हम। हमरे सब आएन तो नाय निकरत रहन घर से बाहर, कदम नाय धरेन 10-15 साल। अब धीरे धीरे बहरे निकरे लागेन, और तू अबहिने 15 दिन में आए के खुली ऑक्सीजन में सांस लेती है। वैसे कौन कमवा रहा जौन आए के निकरी हूँ, माई बन के बैठी हूँ? हम तो ई पूछे आ रहे ना, हमरे मुँह देखाई के लिफाफा रहा, कुछ रखा रहा, पैसा रुपया सब दई गए रहे, लिफाफा तू ले आऊ कमरवा में से। हाँ, हमही लाए, काहे? ओका तू का करबू? हम का करबे? हमरे रहा, हम का करबे, ई पूछतिया। हमार मुँह देखाई भय रही, हमरे मुँह देखाई के पैसा रहा हुमा, तो पा हमार हक है ना, हमें देव का, अपना काहे धरतिया? 4 दिन आए न भा, हक के बात करे लागू। हक का होत है? हम सब आज तक न जानेन हक का होत है। हमरे हियाँ मुँह देखाई के कुल पैसा सास धरत ही, समझिउ कि नाय? हमार मुँह देखाई भय रही कि सास के? जेके मुँह देखाई भय रही, ओके हक बनत हवे पैसा अपना। तोहार रिश्तेदार देहे ओका कि हमार देहे हैं? हैं? ई थोबड़ा अस मुँह तोहार देखावे लायक रहा है? वो तो हम सबके हियाँ बाँटे रहेन तो हम पाएन। अच्छा, जो हमार थोबड़ा कस मुँह रहा, तो का करे ले आऊ बियाह के? बियाहवा के पहलवा तो देखे रहू। वो तो कई लेहन बियाहवा, ना करइये ना रहन है। हमार बस चलत तो करबे ना करी। हमका तो तू पहिले से बदतमीज नजर आवत रहू, जवन बदतमीजिया अब करत यहाँ आए के। आखिरकार तू का मुँह देखाई के पैसा से कौन काम? अगर हमरे हियाँ की रिवाज होता है कि बहू का दिए का, तो हम तू का पहिले न दई देत, ओका एक बैग में भर के अलग काहे रखे? लेकिन मम्मी, मुँह देखाई के पैसा पर दुलहिन के अधिकार होत है, हमें दे, हम दुलहिन यही। जाए के तनी शीशा में मुँह देखा, दुलहिनी लायक तोहार मुँह देखात है, हैं? आए के निकर के दाई माई बनी बहरे बैठी है, केवल पैसवा ले के दुलहिनी हू। ई का बात है? अब आज के जमाने में कोई पर्दा में नाई रहत है, कोई साड़ी नाई पहिरत, सब सूट और जींस पहिरत ही। हम तो चलो सूटवे पहिरे ही, और बहरवा बैठ गए तो कौन होएगा? हमें घर में जीव सनपात, हम घर में ना रह पाइबे। लाओ पैसवा हमें दो, पा हमार हक है। तोहार हक वाली बात हमरे ना समझ में आवत। अतना बड़ा घर दुआर बनान, बेटवा पैदा केहन, पालन पोसन बड़ा केहन, नौकरी का देवान, वह पा हमार हक हइये नाई है। और तू 400 रुपया पाई गऊ, मुँह देखाई 4000, तो तोहार हक होइगा। ई सब बात हमरे घर में किहू ना। और तुम्हें एक बात अच्छे से बताए देत ही कि जवन मुँह देखाई के पैसा मिलत है, उ हमरे यहाँ सास लेत ही और ओके कौनो चीज सामान निशानी बनवाए के तब दुलहिनी का दियत ही। हाँ, तो सीधे सीधे ई कहा ना कि ओके हमें कुछ बनवाए के देबू, ई थोड़ी एक हड़प लेबू। और जो हड़पिन लेब तो का करबू? बहुत लगाएन बियाहवा मा, बहुत कुछ देन, 4000 धइन लेब तो का होए? अब सीधे घर मा चली जा, यही में तोहार भलाई है। इतनी हम कमजोर नाई कोई हमार पैसा हड़प ले। हम लइन के रहब। अब घर मा चली जा, अतने में तोहार भलाई है। जात ही, जात ही, आ जइहैं शाम के, तब ये बात पर निपटारा करब। अच्छा, का हम गलत कहत ही दीदी लोग, आपे बतावें। यह तो होत है दुलहिनी के पैसा के मुँह देखाई के कौनो चीज निशानी बनवाए के दीन जाए। अब जेतरा पाए अतरे में बनि जाए इनके, कुछ कुछ अपने लग से घाल के देवे। कौनो अनुचित करब हो तो बतइहैं आप सब।